पैसवा, जाई लइ आई दुकनिया से। अरे भौजी, कुल मिली इंतजारी करत ही, अभी गयू नाई आना है। परी। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो, कैसे बनी, बनी फुलौरी बिना चटनी कैसे बनी? ए बुढ़ऊ, कल्हिए से पना खाए कहत रहे, ला दियो पैसवा, जाई लइ आई दुकनिया से। अरे भौजी, कुल मिली इंतजारी करत ही, अभी गयू नाई आना है। अरे तो बुढ़ऊ दीहैं तब ना मंगिहैं और लइहैं भौजी। लाओ दियो बुढ़ऊ, कम से कम 1 किलो बेसन तो लागिन जाई, इतना परिवार है। अरे उ कैसे 1 किलो बेसन लागी, आधा किलो में पूरा परिवार खवाई देत रही बुढ़िया बनाई के अपने जमाना में। अरे बप्पा, आधा किलो फुलौरी छाने में लाग जाई और आधा किलो कढ़ी फेटिहैं, तो 1 किलो तो पूरा लगबे करी। 1 किलो पैसा दियो। आधा किलो का दाम खाली दियत हूँ। इतना तुहें सोचे के चाही बुढ़ऊ, घर का मालिक बना हो। अब तुहें यह उमर पर मलकई छोड़ के मौज करे के चाही। हाँ मोटको, तुहें दे दी मलिकैया नहीं। मने तो तुही तो कहत हो कि आधा किलो बेसने में होई जाई पना। आधा किलोवा तो खाली फुलौरिया छाने में लाग जाई, बा लड़के ढुआ ढुआ खा डरिहैं। अब बूढ़ा गुटुर गुटुर सुनती है, ना कुछ बोलत ही। काऊ बूढ़ा बोला हो, काऊ बूढ़ा बोला? हमरे लोग का जमाना रहा, दाल भियाई देत रहन केराई का, और सील पर महीन चंदन यस पीसी डारत रहन, और बना डारत रहन कढ़ी। हाँ, घरे एतना कुल केराव भा है, ओका दरी डारो जांता पर, ओकरे बाद भियाई दियो, पीसी डारो, बनाओ बढ़िया फुलौरी पना। करा नाई चाहत हो क्यों? रेडीमेड मंगाई के बनावे में बड़ी आगे हो। बुढ़िए उढ़िए जौन मेर हमार घर चलावत रही, वस तो चलाई न पैबू अब्बे। भागो यहाँ से। ई का हो, हे पछुआहा, काहे भागी हो? जा हो दतुला बहिनी, लइ लो बेसन एक दाम, तू लइके आओ। नाई भियाई गए केराव सेराव, तब कहाँ से पीसी जाई? सचक के हमा कहि दिन, पना खाब, पना खाब, अब कहा था भियाई दिया करो तब बनाओ, तब रहे दो, आज बनबे नहीं करी, अब जब भियाई जाई तब बनी बिहान। पछुआहा गई दाव निकाल के, हमहू जात हई। जाओ मांगो, सिफारिश करो, लइके आओ दादा, हमरे मान का नाई है। देखो बप्पा, देख लो एक समन्वय, ऐसे करत जाती हैं सब है। या दतुली, जा 50 रुपया वहीं हमरे मुड़वारी, इनका कुर्ता धरा है तकिया के नीचे, वहीं महा डड़ियाए ले और जा लइया 1 किलो। देखत है बहिनी दतुली, बुढ़िए मन बढ़ाए बाय, फट से ती 50 का नोट निकारे के तैयार होई गए। अरे रुकी रहती आज, चाहे जैसे बिहान पीस पास के बनौती सब है, इन्हीं तो बढ़ावा दिहे ही। अरे बप्पा, ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, पछुआहा भौजी, चौर मुसुक्कन भौजी, इनके लोग से चाहे जौन कराई लेबो, डराए गसाए काई लेथी। और जौन नौकी नहीं आही, अरे वन्हन नाई डराए गसाए करिहैं, वन्हन कहिहैं अब हम पीसबे नाई करब सिल पर। दियो चुपाई मारी के बनि जाए, उहे बड़ी बात है। बड़े बड़े तरसी जात है पतोहन के हाथे खाए बदा नाई होत है। कम से कम दुई कौर बुढ़ौती में पावत तो हो। लाओ दियो जाई लई आई, नहीं उहो नाई बनी। 1 किलो मा खइहैं पचासन मनई पना। बड़ा हिसाबी हो बप्पा सही मा तू। मने फुलौरिया नाई छान जाई, पकौरिया। समझाई दे रे अम्मा बप्पा का। बौराव ना बुढ़ऊ और ढेर हिसाबी तनी कम बनाओ। आधा किलो लागी, 1 किलो लागी। का हिसाब करिया डारत हो, मरक कहीं माई गा है। अब्बा जब कुल फुलौरिया छनिहैं ही तो चार चार छह छह पकौरी ले ले एकर दतुली का लड़कवे भगिहैं। सही कहा थी उन्हरे। अरे तो हमरिया घरे केराव भा है, ओका दरी डाराए, दरी के भियाई दिया, बनावे सुन्नर फुलौरी, चाहे जतना खाए सब, कोनो कमी है, कोनो जरूरी है मोल माल मंगाओ? हमरे कहे का मतलब ई है बूढ़ा। अरे बुढ़ऊ तू आज सुधार देबो, आज पिसलहवा के बनाई दियो, ओकरे बाद ओका बड़कुआ के मेहररुआ का और नरदवा के मेहररुआ का फुसलाई के दोनों मिलिन का और बताई देबे कि ऐसे ऐसे दरी जात है, भियाई जात है, पीसी जात है, बनाओ एक रोज, बड़ा बढ़िया बनत है। अरे वन्हन नए जमाना खुआ, वन्हन का ऐसे फुसलाई के बनवावे परत है कौनो चीज। उ ललकी दखिनहिया, पछुआहिया, ई कुल नाई हो कि सुननी है। जाओ मरौ मंगाओ, जौन मना कहे तौन करो, धन छय तो होता है हमरे घर। सोचे रहन सिल के पीसल बनी, बचपना का और जवानी का स्वाद पइबे, तो चलती बा मोलऊ मंगाई के बनवावे। बुढ़ऊ, बचपना और जवानी का स्वाद हियरत है बुढ़ौती मा। हाँ रे अम्मा, अब उ स्वाद थोड़ा न पइहे बुढ़ौती मा। अकार ये तो और हंसे लागत है। जा, तकिया के नीचे धरा है कुर्ता के जेबी मा, निकाल ले, कह नहीं कही। जाई हम त और रिसिया लागत है। सही कहा थी दतुली, बनाई देती कुल, वह बड़ी बात है। बुढ़ऊ टुढ़ऊ अधराए लागत है। या बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, खाए के देखो कैसन बना है। अरे बच्चा, देखा मा तो बहुत नीक लागत है। हाँ, सुन्नर डुबकी डारी डारी बना है। तो ई खाली पनवा भात, रोटिया तो पिछड़ा है तहार। आ काव दखिनहा, कई दाई तुहे बताई जाए। अब ही कहे न कि आ चलो तीनों जनी खाई के हाली से चली। लहसुन प्याज कुल भौरे ख भौर दिखे ते मा। और खाली पनवा भात खाई के चलो, रोटी वोटी में ना बाझो, नाई देर होई। मने दखिनहा रोजे तो रोटी खाई जात है, तू तो गजब हिउ। अबहीं मैदा पिसना, ढेर घड़ी लागी मैदत। नजर न लागे, जवन गोल गोल सुन्नर सुन्नर फुलौरी छानी के कढ़िया में डाले बा। या बड़की माई, एक दाई कढ़ी, एक दाई पना, पूरे वीडियो मा नाचा। अरे तो हमरे जिला मा कढ़ी और पना कही जात है, कहूँ कहूँ लपटा कही जात है। हाँ बड़की माई, हमरे नैहरे के ओर झोर भात। हमारे मुंबई में तो कढ़ी ही बोलते हैं इसको। हमरे नैहरे पना कही जात है और कढ़ी तो कुल वरिये कही जात है, लेकिन तो दादा हमरे नैहरे हम नाई सुने लपटी लपटा, बहुत जगह तो लपटा कही जात है। या कोइली, झट से पकौड़िया उतना छान के चोरवाए दियो, बप्पा कहूँ देखिहैं तो बहुत बोलिहैं। ऊ बुढ़वा तो खानदान बेकार करे है कंजूसी कई कई। कहो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी नहीं। किया दादा हुकारी भर का लाठी का हूरा खाए बुढ़ऊस। कोयली जी, ये जो पकौड़ी छान रही हो, इसको किस चीज से खाएंगे? सीख लियो बड़कू बहू, तुहू कोयली से बनावे जानियो, ये अपने नैहरे वैहरे अगर गए तो तुही बनावे परी। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? ओ, चटनी से खाया जाएगा ये, अब समझ में आया। कैसे बनेगा, कैसे बनेगा, कैसे बनेगा, कैसे बने? फुलौरी बिना चटनी कैसे बने? लियो ले अनहु गाय दी सैयर के भाषण। अरे दादा, हाँ, सावन से भादो दोबारा नाई है, वह गाय तो अनहु गाय दी। सीखती हैं धीरे धीरे वनहु और का। कैसे बनेगा, कैसे बनेगा, कैसे बनेगा, कैसे बने? फुलौरी बिना चटनी कैसे बने? ऐसे बनी हो, ऐसे बनी, ऐसे बनी हो, ऐसे बनी। तोरे मूड़ गोड़ ऊपर कई कई बनी, तोरे मूड़ गोड़ ऊपर कई कई बनी। ओ my God, तब तो बनाना इजी भी नहीं है। हाँ, मूड़ नीचे गोड़ ऊपर कई का बनी। तब तो मैं नहीं बना पाऊंगी, जब पैर ऊपर रहेगा और सर नीचे। बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, देखियो, आगे धरा है परोसी का और समझ मा नाई इनके कुछ आवत है कि कैसे बना। बैठी है तब्बे से सीखत है। अरे कोयली, गजब त मुरही है, मने ऐसन ऐसन चीज वका त बतावत है कि कहियो मूड़ नीचे कई के गोड़ ऊपर कई के बनावे के कोशिश करिस, बस चूल्हे मुड़वा जरी जुरी जाई वकर। तो का करी बड़की माई, जब उनके इतना अकिल बुद्ध नाई है कि परोसी का धरा है तो कैसे बना? अरे दादा कोयली, जौन जौन मुराही करी कि सही व जरी जुरी जइहैं। का छोटकी बुआ मजो नाई लेवे देती हो, हमरे रहते व कैसे जरा पइहैं? हाँ तो उस शहर कहर का हुआ, वसे ऐसन मजाक ना करो। उल्टा बतिया बोलो तो सही नहीं वह समझती। तो सोच समझ के सिखाई कोयली, नहीं सही मरी मुई जाई। चलो कोई बात नहीं, किसी दिन ट्राई करती हूँ। ये बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी हो, ले टराई मरी है सही। अरे ये बड़को मेहरारू, कुछ ना राई टराई मारी, अरे मरे छुट्टी पइबे ताय। वैसा नाई बनाई जाते रे, वो मुराही करत ही। क्या, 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 क्या कर रही हैं? ये मुराही क्या होता है? अरे दादा मजाक। हाँ तो देखियो, कहियो बनाओ कोशिश ना करे, उ कुल मेर जौन मेर कोयली गाइस बजाइस है। जब पना भात बन गया, सबके आगे परोसा है तो तू नहीं बूझी पाई बनी गए। हाँ मम्मी जी, बन तो गया है, लेकिन जो छान रही हैं उसको ऐसे छानना है, सर नीचे करके पैर ऊपर। ये ललकी दखिनहिया, ई बाऊ मरे छुट्टी पाई रे, एकरे तो दिमाग में बैठी गा है। अरे वो कुल नाई छानी जाई, अब बाऊ छानी तब देखियो सीखियो। हाँ दादा, एठू वह मेरा रही, एठू यह मेरा रही। सानो हो सानो पिसना है छोटको, अब्बे मर्दी मर्द खाए टाइम हो जाई। बैठे बैठे दादा यहाँ गवाई तना करो, झट से सानी के रोटियो बन जाए। अच्छा अब खाओ बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी। हाँ जात है खाए, और एक लोटा तनिक पानी नाई लाला, बैठन हमरे लोग बताओ। अब्बे तो दादा हमरे अटके लागी, कानी काहे हम पना भात खाई थे तो हमरे अटके लागत है गटई मा। ए, हम फुलौरी छानी था हो, तू जाओ झट्टा से पानी लेके आओ। ठीक है, ठीक है, मैं जा रही हूँ, लेकिन जब मैं आ जाऊंगी तब तुम सर नीचे पैर ऊपर करके छानना, ओके?